जैसे केहू मारे हुए रे छटकी, बड़ा पिरात बा देहिया भर। अरे मोरे दादा हो, सेम सेम हमार बड़की जिज्जी हमरा होत बाटे वैसे। उठे भरे क हिम्मत नाई होत है, कैसे उठी, कैसे काम बूत हुए जीजी। अरे मोरे ददाई हो, बड़ा दर्द बा देहिया में। अरे माई हो, दुई के दुनो जनी एक्के लागे बीमार होई गवा गए। अब की एक गिलास पानी दियई ददाई, पानी बिना मर जावा जाई। अरे माई हो। हाँ हमार जीजी, एक गिलास पानी कहत ही, एक चम्मच न दिहे हमरे सबके मर्दे पानी पिए का। केउ न पुछत्तर बाटे, मरी चाहे जी हमरे सब है। अरे दोनों जेठानी जी, ऐसे काहे कहरत बाटियो? का बे जेठानी जी, तबीयत नाई ठीक है? अरे माई हो, नाई छोटका, तबीयत बहुत खराब बाटे, हालत एकदम बहुत खराब है, उठे भरे शक्ति नाई लागत है। ए भौजी, तब तो बड़ा हालत खराब बाटे। भैया लोग के मालूम है कि नाई? हैं? लेके चलो दवाखाना। अरे देवर बाबू, तू जैसन बात करत है, कभो एक टिकिया लाई के दवाई देहले नाहीं, दवाखाना ले जइहें, ई घुर्च घुर्च मर जावे, केहू नाई पुछत्तर है। देखत है भैया, दोनों महारानी आराम फरमावत बाटी, सात घड़ी भर सूतत ही सूतत। हाँ रे भैया, हमरे घर के ना बासमती के टुकड़ा खाए खाए बौराए गए बाटी, बौराए। देखत बाटिया केतना मनबढ़ी करत हई, सूती हई नाई कि चाय पानी नाश्ता खाना पानी बनाई के दियई, त आराम फरमावत ही। रुक जा, इनके दोनों जन का ना आराम अपन निकाल लिया जाए, मार मार के डंडा से। सही कहत बाटे भैया, जतने खाए पिए कुल चीज के सुख बाटे, उतने इनका सब जनी बौराई गई, बलबलाए गई, बलबलाए। मार मार के इनके सब जनी का ना बलबलैया झार लिया जा, चलाओ। अरे मोरे ससुई रे दादा, मार के बारह मंडवा फोड़ दिहिस ई मर्दा दहिजरा का पुतवा। अरे मोरे माई रे। लिया, लिया घुट्टारो, तुहूँ प्रसाद खाओ। कैसन सूती बाटिउ तोहरे दुई के दोनों जनी, हैं? तोहरे दोनों जन का एतना हिम्मत, सात घड़ी भर सूतबू, चाय पानी नाई देबू टाइम से। महतारी हमार अगोरत बाटी, चाय पानी के चिल्लात ही, बोलावत ही, तोहरे दोनों जनी बहिर होई गए, नाई सुनाता है। अरे जेठ जी, बिना कुछ जाने बूझे आप लोग ऐसे कैसे मारत बाटे, हैं? दोनों जेठानी जी का हालत खराब बाटे, इतना तबीयत खराब है, उ नाई पूछत हो काहे इतना देर तक सूती हूँ, का भाई, हैं? औते डंडा बजावत बाटे हो। ए फलनवा, अपने मेहरिया के कहि देना, हमन के मेहरारू से दूरे रहे और बीच में बोले ना, नहीं तो भुलाई जाब कि हमार भैया हुआ है। एक आध डंडा फेंक के मार देब, बारह मंडा फाट जाई। अरे भैया, हमेशा तुम लोग गुस्से में रहत हो, तनी गुस्सा शांत रखो। गुस्सा ना बहुत खराब चीज होत है, ऐसे नहीं गुस्सा करे के चाही। भौजी लोग के कोनो गलती बा नहीं, तब्बो मारत बाटे हो, उनके सबके तबीयत खराब बा, यही नाते नहीं उठ पाई हैं। तबीयत खराब है तो का से उठ के काम बूत करे के चाही ना, घर के परिवारन के ध्यान देवे के चाही कि परे परे ठिकाई जइहैं। का हो रे बेटवा, का करत हिन तुमन के मेहरिये? ये देख माई आराम फरमावत बाटी, कबो तबीयत खराब होइ जाई, कबो लड़कन का बहाना करिहैं, कुछ न कुछ इनके सबके चलुए रहत है, जंगह चट्टिन होइ गई दुई के दोनों जनी। मार के हाथ गोड़ तोड़ दे इनका, मार के तोड़ दे, बहुत इन्हें खा खा पदुराई गा बाटी हमरे घरे, जंगह चट्टिन तो होई गा बाटी। अरे माँ, पहिले ऐसे रही नाई, ई जब से छोटकना के मेहरारू आया है ना, तब से इनके सबके मन बढ़ि गया बाटे। बहुत अपने मन के मनुआ होइ गए हैं। काम न करे के पड़े तो कबो बीमार होइ जइहैं, कबो लड़कन के मूड़ धइ के कुछ न कुछ बहाना मारिहैं, ऐसे कुछ न कुछ हमेशा बोलते रहत ही। कौनो बहाना वहाना नाई करा जात बाटे। सही में हमरे सबके तबीयत खराब है, ऊपर से मार मार के हमरे सबके कपार भी फोड़ दिया। ई बहुत गलत करत है तोरे सब। हमरे सब गलत करत ही, तोरे दोनों जनी बड़ा नीक करत बाटियो। घर के काम बूत ना करे के पड़े, बहाना कई कई के परी बाटियो। उठ के चल के हमें चाय दिया, नहीं तो नाई पियब, चाय खराब होइ जाए, हमार मूड़ पकड़ ली ना तो गोड़ हाथ कुल तुरवाई जाब, अबहिन खाली मुड़वे फूटा है। उठ रे मोटकी, उठ, उठ, चल के काम बूत कर, अम्मा का हमरे चाय पानी दे बनाई के, उठ। उठबे की लगाई एक आध सोटा और? का पूछत बाटे रे टोपिया हवा दहिजरा के पुतवा? पूछ के मरबे का? बजा दे का सोटा और, अक्कल ठिकाने पाई जान हन काय। नहीं, ना मारा हमरे सब, आई त बनाई त चाय पानी। ना मारा हमरे सबके। हाँ, हाँ, आई त, आई त बनाई त। जौन कहबो तौन करबे। आई त, लेकिन मारो ना। उठ के आ जा, उठ के चल के बनाओ, काम बूत करो। बहाना मारे नाई कुछ चले वाला बाटे, चलो। ले बेटवा, 2 मिनट में ना आई ना, तब की गोड़वा मार के तोड़ दिए ना उनका गोड़वा वड़वा। सही बैठी जी खटिया पे, चल। हाँ माई, चल। दखिना, ए दखिना, उठा, उठा, चला। अरे बड़की जीजी, कहाँ चलो, हैं? अरे अबहिन तोहरे सबका आँखी का पट्टा ना खुलत बाटे, तोहरे लोग अपने बारे में नहीं सोचत बाटू। इतना डरात हिउ, इतना सही के लिए थी, तब सब जने डरुआए और इतना जुल्म करत ही तोहरे सबके ऊपर। का करी छोटका, का करी? और मारी गारी सही ना सुनी उनका तो। बड़की जीजी, दखिनहा जीजी, अगर अपने अपने मर्दन के तुहें सुधारे के बाटे और सबक सिखावे के है तो ज्यादा नहीं, एक हफ्ता के लिए घर छोड़ के चली जाओ। जब ऊपर से लेके नीचे, घर में से लेके बाहरे तक कुल काम पड़ी ना, और जब करिहे संवरिहे लड़का बच्चा, तब उनके सबके उनके नानी और नाना और दादी दादा कुल याद आइ जइहैं। तो अपने अपने मेहरारू का एहसास होई कि हमार मेहरारू घर में कैसे करत ही, कैसे संभारत ही। कदर करिहैं अपने अपने मेहरारू का, तब उनके सबके समझ में आई, नहीं तो ना आई, ऐसे सतइहैं तोहरे लोग का। हाँ भौजी लोग, हमार पत्नी जी सही कहत बाटी, जैसे कहत ही ना वैसे करो, तबे भैया लोग का अक्कल ठिकाने पाई और तोहरे लोग का कदर करिहैं, तबे समझिहैं मेहरारू का कदर। हिम्मत देखाओ, हिम्मत देखाओ जीजी, हिम्मत देखाओ, ऐसे डर डर के जिंदगी ना जियाओ। सही कहत बाटी छोटका, अब तो हिम्मत जताही के पड़ी, देखाही के पड़ी। बहुत होई गा इनका सबका, अब ना सही के लिए अब हमरे सब है। हाँ हमारे जीजी, भाग चलो, भाग चलो हमरे सब है एक हफ्ता 10 दिन खाती। इनका सबके ना अक्कल ठिकाने पाई जाई तब आवा जाई अपने लोग। उसका चटिहे नकिया, रगड़िहे तब अपने लोग माना जाई। हाँ, तब आवा जाई, नहीं तो ना आवा जाई। सही कहत बाटी छोटकी, जतने हमरे सब डरात है, जतने हमरे सब है सही के लिए थे, वही का फायदा उठावत बाटिन। हाँ दोनों जेठानी जी, चली जाओ, हमार कहना मानो, चली जाओ। हाँ, हाँ छोटका, हमरे सब ही लागे जाई था घर छोड़ के, ही संभारे अपन माई और लड़का बच्चा, हमरे सब जाई था। बस, बहुत होई गए, अब तोहरे लोग के मार गारी हमरे सब ना सहबै। जहाँ हमन के इज्जत नहीं, वहाँ हमने अब नहीं रहब। जाई था हमेशा हमेशा के लिए हमरे दोनों मिली घर छोड़ के, रहा अपने माई का लइके। हाँ, जाओ, डेरवाना ना डेरवाओ, तोहरे लोग नहीं रहबू तो का हमरे सब खाए बिना मर जाबे? और हमन का टाइम टेबल अच्छे से कुल सेट हो जाई। जा। हाँ, हाँ, जेठ जी, उ तो जैसा होई तैसा भगवाने जनिहैं। हाँ, नानी माई कुल याद आ जइहैं जब नीचे से ऊपर कुल काम पड़ी तब। तबे तो पता चली कि मेहरारू रहे पे और करे पे का फर्क पड़त है। हाँ, जैसे मेहरारू कुल घर का लढ़िया ढकेले रहा थी, मर्दे नाई कह पइहैं, तो वो लोग से अच्छे मर्दे घर द्वार संभाल लिया थी, ठीक है? ज्यादा डेरवाओ ना, जहाँ जाती चली जा, जा। तो जाबे करब ना टोपियाऊ, यहाँ पर का तोहार मार गारी सहबै? बहुत रहन, बहुत डर डर के रहन। ई नाते जब होता तब डंडा उठाई लेबो, हाथ उठाई देबो, जौन पइबो तौन बहाई के मार देबो। अब हमरे सब सहे वाली मिसी नाई है। चला बड़की जिज्जी। हाँ चल। बूढ़ा, अब खा अपने बेटवन के बना बनावा खाना टाइम टेबल से। चल छोटकी। हो देखा दादा, केतना इन्हन के मन बढ़ गया बाटे हो। आज तक कबो चूं से बोलत नाई रही, आज इन्हन के हिम्मत देखा, लड़का बाज के कैसन घर छोड़ के चली गई। एतना इन्हन का औकात होई गए। जाए दे माँ, जाए दे, कहूँ ना पैठारी लागी इनका सबका। यह करनी करतूत बाटे ना, कहूँ ना पैठारी लागी। का सोचत बाटी चली गई तो हमरे सब भूखे मर जाबे, काम बूत नाई होई घर के, और अच्छे से होई, हमरे सब हई ना, संभाल लेब अम्मा। 2 दिन बाद। ए पापा ए, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अपने हाथे खाई लियो, देखत हियो आटा सानत है ना हम। नाई, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अब्बा लगाई दुई चाटा पे सही हो जाबू, खाए नहीं पावत हियो। नाई, हम्मे मम्मी अपने हाथ से खियावत रही, अब हम्मे अपने हाथ से खियावो। हाँ। तो जैसे अपना मन बड़ा रही, वैसे बिटियावा का मन बड़ बनाए बाटी। बताओ, इतनी बड़ी बिटिया बाटी, ओका खियावत रही, खियावत। हाँ, ई नाई कि अपने हाथे खियावे का सहूर सिखाई। पापा खियाओ ना। हाँ, रुक जा, खाना बनाई, आटा सानी कि तुम्हें अब खाना खियाई हम। रुको, आई था हाथ धोई का। खियाई के एका जल्दी से बेटवा रोटिया बनाओ, बड़ा तेज से भूख लागे बाटे हमरे। हाँ, हाँ, बस रोटिया बनाई तो है, एका खियाई दे। ए पापा, ए, हम लेटरिन करके आई, चला धोई दियो। ए बेटा, अभी पापा बिजी हैं, जा तू धोई ले अपने हाथे, जा। नहीं, हम अपने हाथे ना धो पाइला। मम्मी धोवत रही ना, माँ गई है, चला तू धो। का बताई, बड़ा कुछ सांसत की है, अब उठाई लेब सोटा पर तोहरे दोनों जन के पीट डारब। एक जन के बैठ के खियाओ, एक जन के चलो लेटरिन धोओ। हम ना धोआ पाई, जा धोए ले जा। हमरे घिना लागत है पापा, चलो ना हमार लेटरिन धो। ए अम्मा, देखत है, यार खाना बनावत है, एका खियावतो है, और ये आई के लेटरिन धोए कहत बा। अम्मा चली जा ना धोए देते हैं। हे टपियाऊ, तहार लड़का बच्चा हो, जा तू धो धाओ। मने वैसे हम चश्मा लगाई थे, हमारे नाई भी लगा थे। चलिए अब लेटरिन पेटरिन साफ करिए और हम अन्हराई जाई। अरे अम्मा, देखत है, काव काव करी हम? ई संभारा बेटवा चाहे जैसे, हम लेटरिन वेटरिन ना धोई। अम्मा तो बैठी है, बैठे बैठे रोटियां बनाई दे। अच्छा, ऐसा नहीं, वैसे आन्हर होई जाई, हैं? मने धुआं हुआं लागी और हमरे अखिया खराब होई कि नहीं? अरे पापा, चलो ना। चुप, ससुर का नाती नहीं काहे, परेशान कइके रख दीन दुई का दूनो मिली हम माई। चल, चल धोई चल, बिहान से अपने हाथे ना धोए ना तो पता ही था तोहरे लोग का हम। पापा, हमें खियाओ ना खाना। हे पापा। अब आई थे, तब खियाई थे, तब तक खा अपने हाथ से। तीसरे दिन। ले अम्मा, खाना खाई ले। पकड़ अम्मा, खा। आज फिर इहे दाल भात बनायो बेटवा। क्या बेटवा, कुछ नीक नोहरा बनाउते खातेन। इहे 4 दिन से दाल भात, सब्जी रोटी, दाल भात, सब्जी रोटी, खिचड़ी हुआ, हई हुआ, हऊ हुआ बनावत है। कुछ चोट चटकार बनाओ भैया। का चोट चटकार बनाई अम्मा, और कुछ हमरे अइबे नाई करत है। जौन आवत है तौन बनाई दिहन, खाओ। या भैया, मछरी बड़ा दिन होइगा नाई बना, जाते ले आउते उहे बनाउते। जौन बना बा तौन चुपाई मार के खाई ले। अब हिम्मत नाई बाटे कि मछरी पुछरी जाई के बनाई बनाई। हाँ, एकदम थक गए है। एक तो लड़कन का संभारो, घर के काम करो, खाना पानी बनाओ, बस अम्मा बस, अब ना हो पाई हमसे। अब जौन मिला बा तौन खाई लियो। का बनवारी बेटवा, तू ही जाते मछरिया लाई के बनाई देते बेटवा। अरे अम्मा, कैसन बात करत है? तोका तनको दरेक नाई आवत बा अपने दोनों बेटवन के ऊपर, हैं? इतना कुल लड़के हैं घर में, चार चार पाँच पाँच ठो, कुल राती का सुसु करत हिन, रोज कथरी गुदरी कुल धोए के पड़त है, कुल धोए धोए सुबेरे एक बार लेकिन फैलान, ये देखो खांचा भर कुल हगहर चड्डी में धरे रहिन, कुल वोका कुल धोएन धाएन, कपड़वे लत्तवे धोवत और झाड़ू पोछा करत हमार दिन पूरा बीत जात है, कमर हिम टूटी गए अम्मा, अब हमरे से ना होई मछरी कुछरी बनावे का है। जौने मुँहे उठा, उही मुँहे कटे बीतत है। तनी भर पीठ धरे का बदा नाई हुआ था। चुपाई मार के अम्मा जौन मिलत बाटे रूखा सूखा खाई लियो। हिम्मत नाई बाटे कुछ और बनावे नावे का। जाई त हम कपड़ा फैलावे का आराम करे। का बताई, पेट नाई भरत बाटे हमार। जब से दोनों पतोह हो गए हैं, न टाइम से खाना, न पानी, न चाय, न नाश्ता, न नीक नोहरा, कौनो चीज नाई बदा हुआ था बाटे। ए अम्मा, एक ठो बात कही, अब हमरे समझ में आवत बा कि मेहररुअन के केतना काम रहत है घर में, केतना करत ही, हैं? एतना करत ही, तौने पे हमरे सब है उलुआए रहत रहन, ई कर, ऊ कर, खा पानी कुल बेचारी बनाए बनाए के बैठी रहन, तबो हमरे सब कही, "ई नाई खाब, ई बनाए के लाओ, ऊ बनाए के लाओ।" लड़का, बच्चा, घर दुआर, बाहरे से लेके घर में तक कुल संभाले रहत रही, और ऊपर से चार ठो बतियो सुनत रही। बड़ा गलती का एहसास हुआ बाटे अम्मा। अरे बेटवा, तुही के नाई, हमहू का हुआ बाटे कि पतोहियन के साथे बहुत गलत करा जात रहा। अम्मा, अपने मेहरारू के साथे हम बहुत गलत किहन। बेचारी न इतना कुल कमो करत रही घर के, खेतियो बारी में करत रही, ऊपर से चार ठो लतवो गारी कुल मार से कुल सहत रही। जब ज्यादा अत्य होई गए, तब उन्होंने गई हैं। कपड़ा लत्ता धो धो जब से गई, तब से हमार हालत खराब होई गए। रोज कथरी गुदरी साफ करे पड़त है, लड़के सुसु कई दिया थिन, घर के काम, बाहर के काम, कैसे एडजस्ट करत रही मलकिन हमार। अब हमरे समझ में आवत बा अम्मा। हमरे सब है मेहरारून के अपने पैर के धूर समझत रहे, लेकिन धूर नहीं, घर के लक्ष्मी हुए लक्ष्मी। जब से गई तब से रौनक भी एकदम से चला गया बाटे अम्मा। हाँ अम्मा, हमरे सबका सोच बहुत गलत रहा। हमरे सब सोचत रहन कि मर्द हुई मर्द, मर्द पे बड़ा घमंड करत रहन, मेहरारू पैर के जूती होती, ऐसन हमरे सबके सोच रहा। लेकिन अम्मा हो, ई गलत है, ई गलत हमरे सबके सोच है, ई गलत मेहरारू के प्रति नाई रखे के चाही। मेहरारू घर के ना लक्ष्मी होती, अगर वह खुश रही है ना, तबे मर्द और घर और संसार कुल आगे बढ़त है। हाँ बेटवा, सही कहत बाट्यो। जा बेटवा, जा गोड़ हाथ जोड़ के अपने अपने दुलहिन के ले आओ, जा हमरे घर का लक्ष्मी के ले आओ। अम्मा हो, मलकिन कितना परेशान किए है, कितना मारे गरियाए है, तुहे विश्वास बाटे कि उन्हें अइहैं? अइहैं बेटवा, अइहैं, अपने गलती का एहसास कर लेबो, माफी मांग लेबो, तो उन्होंने पत्थर दिल नाई है, मान जइहैं। जा ले आओ, जा ले आओ बेटवा। हाँ अम्मा, जाइत हम ही लागे अपने मलकिन के लइके आइब। हाथ गोड़ जोड़ लेबे, नाई मनिहे तो गोड़े भी गिर जाबे। मलकिन, हमें अपने गलती का एहसास होई गए, हमें माफ कई दियो। हमरे सबके सोच बहुत गलत रहा, मेहरारू के दबाए के नाई रखे के चाही, कबो नाई रखे के चाही। मलकिन, हाथ जोड़ के माफी मांगी थे, माफ कई दियो, आइंदा ऐसन गलती नाई करबे। हमरे सबके सोच बहुत घटिया रहा, हमरे सब ई घमंड में रहन कि हमरे सब मर्द होई, मर्द तो मर्दे रहथिन, मेहरारू पैर के नीचे रहथिन, ई नाते तोहरे सबके दबाई के रखत रहन, लेकिन ई सोच घटिया बाटे, ऐसन सोच केहू न मर्द के नाई रखे के चाही, मेहरारू दबाई के कभो भी नाई रखे के चाही। हमरे सबके समझ में आइ गए कि अगर मेहरारू घर में ना रहे ना, तो वो घर बेकार है, बेकार है, मेहरारू से ही घर चलत है। मलकिन, माफ कइ दियो, तोहरे गोड़े गिरी थे मलकिन। हे जी, ई का बोलत बाटे? पाप चढ़ावत बाटे हमरे ऊपर, हमरे गोड़े गिरबो? तोहे अपने गलती का एहसास होई गए, हैं? अपने मेहरारू का कदर होई गए, हैं? जौन तोहे लोग के सोच रहा, उ बदलाव आई गए, उहे हमरे लिए बहुत बाटे। ई जौन सोच अपने सभे रखत रहे कि मेहरारू पैर के धूर हुआ थी, नीचे दबाई के रखो, सिर पे नहीं, तो ई सोच बहुत गलत है। मेहरारू दबाई के नहीं रखे के चाही। अरे आजकल मेहरारू का नहीं करथिन, मर्द के बराबर चलथिन, मर्द के बराबर। उ पहिले जमाने के सोच न रखो, सब कुछ बदलो। हाँ, दुनिया बदल गए बाटे। ये देख लियो देवर बबुआ पढ़ा लिखा है, उनका सबके कितना सोच विचार कुल अलग है। ई थोड़ी ना बाटे कि मेहरारू के वाली करो तो जोरू का गुलाम होई जाबो। अरे जहाँ करे लायक रहे, जहाँ मान सम्मान देवे लायक रहे, वहाँ दियो। ऐसा नहीं बाटे कि अगर देबो तो तुम्हें सब जोरू का गुलाम कही। सही कहत बाटू मालकिन, आखिर सुख दुख के साथी एक दूसरे के ना होइहैं तो किया होई? सात फेरा लिए रहथिन, वचन लिए रहथिन, लेकिन हमरे सब ई वचन नाई पूरा कर पाएन। लेकिन अब से वादा करी थे, कौनो दुख तकलीफ नाई देबे और तोहरे सुख दुख में साथ देबे, साथ। हस्बैंड जी, देखा जेठ जी का अक्कल ठिकाने पे आई गए। हाँ पत्नी जी, बहुत अच्छा लग कि इनका सबके सोच बदल गए। छोटकी, तहूँ से हाथ जोड़ के माफी मांगत हई, तोरे वजह से हमरे सबके बदलाव आए बाटे, हमरे लोग के सोच बदल गए, हमहू नाई समझ पाएन, अलगे बिलगे कई दिहन। अब से सब साथ में रहा जाई, हंसी खुशी से रहा जाई, दुनिया समाज चाहे जौन कहे, लेकिन अब हम अपने मेहरारू के खूब इज्जत दिया बाई। हाँ जेठ जी, केहू के कहे और केहू के सुने में नाई रहे के चाही। जौन आपन दिल कहे, जौन जहाँ अपने का खुशी मिले, उ करे के चाही और अपने परिवार के खुश रखे के चाही। चला मलकिन, चला अब घरे चला, अम्मा इंतजार करत बाटी, चला। हाँ, हाँ जी, चला।